गद्दा, चदरा, चदरी भैया, ठंडी बहुत परत बा हो। का कक्का? अरे आवा, पहिले देख ले क्वालिटी एकर ना। क्वालिटी देखत है, कैसे देत है? अरे, ई 5000 गद्दा है। हाँ। 8000 के रजाई। अरे बप्पा रे, के खरीदे भैया इतना महंग? हाँ? अरे, एकर क्वालिटी जान ल ना। अरे, क्वालिटी देखत है। एका ओढ़ लेबा ना, हाँ। तो गर्मी एकदम धक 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 फेंके लागे। हाँ। और दूसर ओढ़े के ना पड़े। तुहई जवन जाकेट ओकेट पहिरे है ना, ई कुल पहिरे ओढ़े के ना पड़े। एका ओढ़ लेबा, झक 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 के तनी गर्मी फेंक दे, कुल ओढ़नवा बिछौनवा फेंक देबा चाप के। ठीक है। जाना? लेबा? नहीं, इतना महंग पैसा। अरे ले ले, एक गद्दा पे एक चदरा फ्री बा। अरे पैसवा ही ना आइबा त का करी आखिर? ये पैसवा ना है भाई, तब का बात बा? चली देखी और दूसरी ओर हो कक्का। अरे अब ऐसे कर ले, ले ला भैया, गद्दा, रजाई, चदरा, चदरी, कमरा, कमरी ले ला। ठंडी में बहुत भाव से देत बाटे हे भैया। कहो, आज सबेरे नहाए धोए पूजा पाठ कर चले, हम कहे आज फेरी चलत बाटी, चापम चाप धंधा होइ जाए। तवान सबेरे सबे तक बोहनी ही ना भई है, बस्ती देखात बिहिम चली देखी बोहनी ओहनी के जान होइ जाए। सबेरे तो सोचे चलत है चापम चाप बिचाई जाए, सारे पैसे खाली होइ जाए, तवन अबे तक बोहनी ही ना आए भाई। चलत है एहरे देखे। ए भैया, रजाई, गद्दा, चदरा, चदरी, कमरा, कमरी ले ला। का हो भौजाई, केहू बा नाई का? अरे, एका ठंडी में ओढ़े पे गर्मी देई हो, गर्मी में ओढ़े में ठंडी देई, इतना कमालदार बा हमार चदरा। ले ला ए भैया, ले ला ए भौजाई, केहू बा नाई का हो? चली रच के देखी और आगे होए, केहू घर में ना का। ले ला चदरा चदरी, कमरा कमरी, गद्दा रजाई, ए भौजाई, का हो भौजाई, केहू बा? अरे भौजाई, है ये साल बाटे, चदरा बाटे, गद्दा रजाई चाहे? हाँ, रे लइके आवा, देखी। अच्छा, का लेहे है। अरे भौजाई, ये भाई सबेरे से बोहनी ने आए। भौजाई, और ले आई? आवा देखी का लेहे यहाँ। अरे भौजाई, बहुत बढ़िया लेहे है जानू। गद्दा बा, रजाई बा, चदरा बा, साल बा, कमरा बा। भौजाई, कुछ खटियो ओटियो लियाओ, तू के थप देखाओ। का भौजाई देखाई, का देखाई? गद्दा रजाई देखाई कि चदरा उदरा? ए सालियन देखाओ तो। बैठे भौजाई, बैठे। ई देखत हऊ? ई जवन चदरा है ने, एका एक दाँव ओढ़ लेबू, इतना गर्मी दे, इतना गर्मी दे, मखमल के त है। बर्दाश्त न होए तोसे। अउ ई जवन साल है ने, एका ओढ़ लेबू, एकदम हवा न पास करे। हाँ, ई एकदम भौजाई जा लोग नंबर 1 कहा, एकदम ओरिजिनल माल। नहीं, ठंडी में जब है ही हवा ववा ना पास करे, यही भले बा, देखात। सलिए? हाँ। हाँ, तो सलिए बाहर का है, अमेरिके के साल है भौजाई। अमेरिके तू जात है तनी दूरी आ ना। और का, ट्रांसपोर्ट से माल आवत है ना, जाए के ना होत। हाँ। ऑर्डर कर दो, माल आई है, खाली पेमेंट कर दिया जात ऑनलाइन, बस माल लद के आई है, सैंपल भेज दिया जाए। हाँ। कै रुपये के देबे का, कै पैसे के? अरे भौजाई, देख ले, बढ़िया लागत हो, पैसा कौन बढ़िया बात है? लागत है, कहा तहा जवन हवा ववा ना पास हो, यही ठंडी में ओढ़े के बा। एकदम, एकदम गर्मी चापम चाप दे भौजाई। तो सही सही बतावा, इहे ले ले। ई उधार देबे, इन्हन बीचन पैसे त नाई बे। अरे भौजाई के बात उधार कवन, पैसे के बात ना, खाली देखत वहाँ निक त लागे। आ सूतो फूतो अब है निकरत करने के। अरे भौजाई, अब साल त हबे कि एक आँख सूतो उतो एहर ओहर त रहबे करे। इहे वाली हमें दे दे उधारे, तब अबकी दाईं आयो ये पैसे देब। अरे भौजाई, उधार है का, लेकिन उधार त, ई बताओ भौजाई, केउ बात नाहीं? नाही, केउ बात नाही। ऐसे न भौजाई ने। तोहरे रहा बैठ के ना। अरे रुकी रहा तू भौजाई, पैसा के बात नाहीं। हाँ। हाँ, वहाँ वैसे दे देब एकदम फ्री में। फ्री में दे देब, तो काहे हरिये बैठा था, एकदम चलावत है अब लगा बैठ जात है भौजाई, ओसे का लगा बैठे से कुछ होत बा? कुछ होत ना, लेकिन एकदम सटा जिन चलावा। एका भौजाई ओढ़ लेबू ना, इतना गर्मी दे, इतना गर्मी दे, जवन है कुल पहिरे हऊ ना, एक्कौ न पहिरे के परे तोहका। तो और बढ़िया रहे, कम से कम एक ही ओढ़ब, कैसे जानी एका? एका जानत हऊ, जब ओढ़बू तब पता लागे ना, ओढ़ के देखा गर्मी देत है कि नहीं। आई ओढ़ के देखी रच। मजाक बहकाउबा करत का? का भा? अब कहाँ गर्मी देत बा? गर्मी ना देता? नहीं। हमें लिया, हम बताई, ये ओढ़बू तो ना गर्मी दे। तब कैसे ओढ़ी? हम ऐसे देखा ना, एका ऐसे जब ओढ़बू ना, ऐसे देखा, ऐसे ओढ़बू ना, देखा गर्मी लागत ना। नहीं, कोई का ऐसे हमेशा के ओढ़े रहे। अरे भौजाई बतावत है, जब ऐसे ओढ़ लेबू ना पूरा तोप के ना, तो गर्मी न गर्मी पैदा होए एमे। तो ऐसे के हमेशा ओढ़े रहे? एकर क्वालिटी यही है यहाँ। तब ठीक बा भौजाई? ठीक तो बा, बतावा कुछ पैसे बतावा। पैसवा तो एकर 5000 रुपया है। अरे बाप रे बाप। अरे तो अमेरिका का है भौजाई ने। अमेरिका का है तो कुल हमइन से लेबा। अरे ती ओढ़े के बाद गर्मी दिए, देखू ना कितना गर्मी दिए है सब। जानू भौजाई। चला ठीक बा, ये बहुत दमोद बहुत बताए देता है। नहीं लेता है उधार ही अपन आई आगे पीछे। एका लेबू के गद्दवा लेबू? तो 50,000 के, ओका 5000 के एक साल है ते। अरे भौजाई के बात, पैसा बिदे काहे तू परेशान होत हऊ? इतनी बेर परेशानी बा। अरे पैसा के बात जिन ला, पैसा त वैसे तोहाई दे दे भौजाई। दे दे खीर जाई। तोहका वैसे दे दे भौजाई, खाली त तू खाली लगा बैठी रहा ऐसे बस, जानू। दे दे खीर जाई। रजइये दिखाई दे? दिखाई दे। अच्छा रुका। आज लगाई बैठी हैं, फ्री मिल जाता है, कहाँ पैसा लगाई? ई जानत हऊ भौजाई, ई बहुत दूर से मंगाए है एका। एका देखत हऊ? एकर क्वालिटी, ई नंबर 1 क्वालिटी है। हटा दिखाई दे, तब देख ले पूरा बढ़िया से। खड़ी हो जा रच के। देखत हऊ? ई नंबर 1 है। अउ एहमे ना ओलर जाबू जब, इतना तेज गर्मी फेंके, इतना तेज गर्मी फेंके ना। बैठ देखा भौजाई, गुलगुल बा कि नाय? हाँ, गुलगुल तो बा। तब इहउ बा, दुबई का हई गद्दा। अच्छा, इतनी दूर दूर से तू मंगावत है? अरे भौजाई, तोहई बिदे खाली मंगाए दिहे हई। हम जानत रहे काक भौजाई मिल जइहैं रंगदार, ले लेइहैं। कितने का हई? अरे भौजाई, बहुत पैसा के ना होय, खाली जवन है कि 10,000 रुपये के गद्दवा है और 12,000 रुपये के रजइये है। ज्यादा और एक क्वालिटी एम्मे और भौजाई, एम्मे जब ओलर जाबू ना और ओढ़ लेबू, इतना गर्मी चापन चाप दे भौजाई ने कि कुल तोहार कपड़ा सपड़ा फेंके के पड़ जाए। हाँ, ई जवन स्वेटर उइटर पहिरे हऊ ना, एका कुल उतार देबू। अरे ठोका जी, नंबर 1 क्वालिटी का है भौजाई। इहे गर्दा निकरत पुरान है क्या? अरे गर्दा है भौजाई, अब फेरी करत बाटी, अब आवत है रास्ता पकड़, गर्दा सर्दा त उड़ते सड़के पे। उहे देखत है, गर्दा उर्दा निकरत, हमें लगत चोरा ओराई के इतना लिया है। नाही भौजाई, चोरा ओरा के ना लिया है। एकदम एकर लेल भौजाई, ये पे ओलरबू ना, जहाँ रजाई ओढ़ लेहू, इतना गर्मी धैक चापे कि एकदम जान ठंडी संडी खतम। रजाई से निकरे तोहार मना न कहे। अब कैसे जानी ई गर्मी दे? अरे भौजाई, देख लो ओलरि के ना, चेक कइ ले। अबे देखा, एका चेक करा, देखा वहाँ गर्मी आवत है कि नाहीं? का रच के ना देहिए डार के देखा, वहाँ कितना गर्मी देत है, देखा रच के। पता लागता? नाही। ना जनान? नाही, लोकल फोकल लइके अरे भौजाई, ऐसे ना पता लागे है, देखा वहाँ हमहू रहब ना, तब पता लागे। ऐसे जब ओढ़बू ना, ऐसे जब ऐसे ओढ़बू, ऐसे ऐसे ओढ़बू ना, देखा, थोड़की देर ऐसे रहबू ना भौजाई, तो वहाँ गर्मी न गर्मी आवत, गर्मी ने। हाँ। अरे भौजाई, बाहरी सामान है, एम्मे गर्मी तो रहबे करे। कहे रहे थोड़की देर, 10 मिनट ऐसे रहा, चापम चाप गर्मी पैदा कर दिए। ई के आई हो? अरे, तो फेरिया वाला है हो। का भैया? ये का करता है? का कक्का? ये का होता? का होता, आ? अरे, गद्दा रजाई बेचत है। अरे मारा जिन का, अरे मारा जिन यार, हे कक्का। ए, सुनबा, रुक, रुक, रुक बा। अब एकर क्वालिटी देखा एकर। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। ये का करे यार, हाँ? हम कक्का कुछ ना करत रहे। हाँ। हम एकर क्वालिटी देखावत रहे कि एका ओढ़ के ओलरबू त ऐसे गर्मी आए, ना त भौजाई से पूछ लिया। हाँ, हम कहत है झूठे झूठे, तबे ओढ़ के बतावे ले आगे नहीं। ई कक्का क्वालिटी है एकर देखावत रहे। एकर क्वालिटी? हाँ। ए, भाग, भाग, भाग जे कुल आपन लइके। जा दाई गग्गा। ये पता है इतना जे घरे में, घरे में जेता है। घरे में जे, जहाँ से आ जाए, उजात कुजात फेरी वाले यहीं लापस खरीदे लगी हैं। देखता ही है। ओढ़ के मारा बतावत हन क्वालिटी एकर। अरे राजू, हम कुछ किहे ना है, देखे हो तो जाना का कहत? कुछ किहे है? भाग जाए यहाँ से जल्दी से। आए है तोहरे दुआरे फेरी करत, बहुत गरमान हाथ गया जल्दी से। अरे जात है कक्का, का इतना रोबात बाटा? जल्दी से। जात है, जात है। जल्दी। अरे, अरे भाई रे। एकर कुल धइल तक का? हाँ, एकर कुल धइल जाए नहीं। हाँ, एकर कुल अरे, कहाँ के हमार सामानवा धरबा बिना पैसे के, पैसे। पूरा कहा, एक रख लेते। ए, मार, एक मार का का? जा दे कक्का, ए कक्का, छोड़ दे, छोड़ दे कक्का, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे कक्का।